अरे नटवर लाल। हाँ सरदार। अब की दीपावली का डाका तोहरे गाँव में परे। अरे सरदार। हाँ। फूफा रे आवत हा। फूफा? अरे पुलिस! पुलिस, भागो! अरे सरदार। का भा? एक गोली मारी, बजना कनवे उड़ जात हमार। ए सरदार। हाँ नटवर। हम तो कहत ही का? हल्का नीचे चला जाए ना, बदरे में छुए वाला है बिल्कुल हम। बहुत डर लागत है। नटवर लाल। हाँ सरदार। एक काम करा। बताइए। बादल तक पहुँच गया है तो परी से मुलाकात करे चला। आवे चली सरदार फिर। चुप! फालतू का काम नाहीं। आपत का था सरदार? सबसे पहिले जौने मिशन पे निकला गा है, उ मिशन पूरा होए के चाही। जी सरदार। ओकरे बाद जौन कुछ होए, होए। आवा चला जाए। लंबू। जी सरदार। ई चश्मा काहे लगाए हबे? सरदार, हमार दूर के नजर कमजोर है। अच्छा, सामने का दिखाता है तोका? सरदार, आसमान। तो का एकरे आगे परी के चेहरा देखबे का बे? सरदार, एक दाएं दीदार होइ जात चेहरा के तो मजा ही आई जात। चुप! फालतू की आवाज हमें पसंद नहीं है, इसको अंदर रख, लगाना नहीं है। चश्मा अंदर। चलो। अरे सरदार, बंदूकिया अंदर धइली। अरे नटवर लाल, बंदूकिया अंदर धइले बा ना, तो कौनो तोहरे अंदरवा गोली दाग दी। चलो फिर। चलो। साहेब। हाँ। हमरे ना समझ में आता, हियाँ का करता है तू? अरे, हमका खबर मिली है ना, हाँ। गब्बर यहीं जंगल में है। साहेब। हाँ। वो तो घरे बैठ के सब्जी रोटी खात रहे। हवलदार है, होश में रहा। वो गब्बर के हम बात ना करता ही, डाकू गब्बर। अच्छा साहेब। का भा? लेकिन यार, बहुत जोर पियास लागा, थकाई लाग गए ना। अरे यार, पहले मन लगा गब्बर ढूंढ ले, जानता है, सरकार उनके ऊपर 50,000 के इनाम रखे है। 50,000? अगर पकड़ लीन जाए ना, तो माला माल हुई जाए हुए। साहेब, फिर 25,000 हमका दे दा, मेहरारू ना गहना बनवावे के है। पहले पकड़बे तब मिले ना, तो हमें तो मिलबे करे। अच्छा। और जौन तू हवलदार है, हाँ। दरोगो बन सकत है, पोस्टिंग हुई है। तो साहेब। हाँ। फिर हुकुम, मतलब कि हमारा हुकुम तोहरे ऊपर चले ना? अबे हम तोसे बड़ा ना हो फिर। अच्छा हाँ साहेब, सही कहा साहेब। ए मुँह देखे रहा। सरदार। हाँ लंबू। का तई तो भैंस वैंस तुरानी है का? खामोश लंबू, हँसी मजाक बहुत भारी पड़े तोहका। अरे सरदार, एका हटावा, पगहवा ले, हम सोचे भैंस हेरे निकला ही अपने साथ। अरे ई पगहा ना बा। तब? भैंस एक ठे चोरी करे रहे, ओका बेचे है। तो पगहा थोड़ी देबो का, भैंस के दाम दे है पगहा का। अरे सरदार, हमका बांटा ना है, हमका दू जने का। अकेले, अकेले सरदार। चोरी अकेले करे रहे, तो माल तो अकेले खाब ना बे। हट! नटवर लाल। सरदार, धीरे बोला। अबे साले लंबू, तोहार दिमाग खराब है का बे? अरे सरदार, पीछे देखत रही, हिम गोड़ अटक गवा। सब दिन तै पीछे देखे, सब दिन। हाँ, तो अगवा देखा था, पिछवा क्यों ना देखबे, कौनो ये चाप के चला जाएंगे। अरे अगवा देखा, हम हुआ, अकेले तो वही। ए नटवर लाल। हाँ सरदार। अब की दीपावली का डाका तोहरे गाँव में परे। अरे वही गाँव हमरो घर आ सरदार। तोहार घर छोड़ देब नटवर लाल। ठीक है सरदार। सरदार, एक तो पाँचों आम है का? काहे का बे लंबुआ? एनहु घर लूटा जाए। अब हाथ ठोक दे तुरंत। का ठोक देबे नटवर लाल? आधा हिस्सा ले लिया। ओए लंबू। हाँ सरदार। देखो, टीम में गद्दारी नहीं होनी चाहिए। ठीक है सरदार। चलो। साहेब। हाँ हवलदार। प्रमोशन का तेल ले, पहले चला हियाँ से, का होगा तो कुछ खाए पी जाए, नहीं हम एको परक चल ना पाउब। अरे तो यार, हियाँ जंगलवा में कहाँ खाए के मिले? अरे तो बाहर चला, नहीं तो गब्बर के बजाय हमइन के छिदाए के ले चले के होए। 50 में तोहका 25 चाही कि नहीं? इहे लालच दे दे, कुल टेता रगेदा तहा। चला। कतहूँ देखात नाहीं बा। हवलदार। हाँ साहेब। रास्ता तो मिल गया यार, हेमो चली, खेमो चली, समझ में ना आवत है। साहेब, जाही जौनी के चला है खाइन के। खाए ना जाते। हाँ। अबे हम गब्बर के हेरत ही। अबे हेरबे? और का यार? साहेब, फिर मतलब पूरी पुलिस फोर्स ये बुलाए ला ना। अबे बँट ये तो है, कितना मिले? 2-2 हजार रुपये मिले। ना साहेब, रहा दे, तो? चला। हेमो चला। चला। सरदार, हम तो कहत ही ना, हाँ। एक खे ना ओडोमास मंगाइ ले, जब जंगले में आवे के रहत है। लंबू, ओडोमास नहीं। अरे नहीं सरदार, मारो मत। अरे हम कहते इतना मसा पेल इडिया बता। अरे लंबू, जंगल में है, जंगल में तोहका वहीं बढ़िया ऐश आराम करे के ना मिले। एका तोहका पता है ना कि अपने तोहरे पीछे पुलिस लागी है, जौने में कि सरकार 50,000 रुपया इनाम रखे है डाकू गब्बर का पकड़े के बिना। हे सरदार, सरदार, हम तो कहत ही चला अपने सबके सरेंडर कर देवा जाए। काहे के जानता है, जिंदगी में 50,000 रुपया एक साथे ना कमा पाए हो, उस पे है मिलू जाए। तुम्हें पैसे की लालच है, तुम्हें पैसे की लालच है, पैसा मैं दूंगा तुम्हें। सरदार, लेकिन मारिए मत। गोली मार दूंगा तब दूंगा। अरे सरदार, समझत नाहीं ना, अब दिवाली आइ गया है, जौन लड़के बच्चे के पड़ाका मिठाई खरीद के देब कि नाहीं? दीपावली का त्योहार बहुत ऐशो आराम से मनाएंगे हम लोग, लेकिन सबसे पहले अपने मिशन की तैयारी करो, खजाना हमें ढूंढना है। चला। सरदार बड़ा बेकार आदमी है, हमका वहीं छोड़ के चला आया है। का बाटे? एक बात सुन ले, जब इशारा करी तुरंत भाग लेवा कर। कौनो हमका लागत पुलिस का एजेंट है साला। अरे सरदार, गोली मार दिया जाए। चल, पीछे, पीछे, पीछे। खबरदार, अगर एक कदम आगे बढ़ाया तो सर धड़ से अलग कर दूंगा। बैगवा उतार। पुलिस का खुफिया एजेंट बनकर आया है तू। नहीं सरदार, एजेंट न होई हम। तो कौन है, बोल? आम आदमी है हम। आम आदमी? ये कैसा आदमी होता है? आम का तो पेड़ होता है बे। कैसा आदमी होता है आम आदमी बे? जैसे सरदार की कोनो सरकारी उरकारी कुछ न होई हम। अच्छा, चल एक काम कर, एक काम कर, एक बैग की तलाशी ले। साला, हाथ ऊपर। सरदार, तनी के मुँह कइला। खामोश। सरदार, यही कागज मिला है। कागज? ई तो जमीनी कागज आबे, हम तो मालामाल होइ जावा जाए। बतिया सही कहा था सरदार। हे बे, एकले पहले हमरे सरदार के नाम रजिस्ट्री कर। अबे हियाँ कौन सा वकील और कोर्ट मिले तोहका रजिस्ट्री करे बिना? कागज रख ले, बस काम होइ जाई। ओका जेब में रखा पहले। सरदार, लेकिन एक बात क्या है? का बात है, बताओ। हमरे जमीनिया पे ना, हाँ। 20 लाख का लोन है, वो भर देंगे फिर आप। का साला, जौने आदमी से पड़ा पाला, ये एकदम लीचड़ है का ई साला? और चेक कर। सरदार, एक मिनट। चेक कर लंबुआ, टाइम कम बा अपने से एक पास। अरे सरदार, धीमे बोला। सरदार। का बा सरदार, दम के मरीज हैं का आप? शांत रहो बे, पैसा देखी के बाद खुशी। लेकिन सरदार, पैसा रखा होगा, जेब में रखा तुरंत। सरदार, जानता है? का? ई पैसवा वहीं रखा रहन एक जगह। कहाँ? आवत रहे रस्तवा में। अरे तब का भा बे, पैसा रखा हो, कुछ भी हो, ओसे हमसे ना मतलब, हमसे पैसा से मतलब है। लेकिन एक बात यह है ना सरदार। का? हुआँ फूल पान अगरबत्ती बतासा ढेर के रखा रहा, वो बीचों में रखा रहा। साला पकड़, पकड़, पैसा पकड़, आपन पैसा पकड़, साला माल धन लइके टहरत है। और एक तलाशी ले, एक तलाशी ले, जल्दी, टाइम कम बा अपने से। कुछ ना सरदार अब। सरदार, फोन। फोन। सरदार, हमका दे, मेहरारू से बतला बिना। चुप। फोन हम रखब बे, हम। हाँ सरदार, ठीक, जेब में रखा। रख लो सरदार फोन, लेकिन थोड़ की हम एक बात यह है। अब कवन बात यह है बे? सरदार, ई फोनवा परुआ पाए रहे ना, सर्विलांस में लागा है। अरे साला, एक फोन रख और एक भगा ही। ए सरदार, इसको गोली मार दिया जाए। अरे नहीं नटवर, गोली ना मारा जाए। एक काम कर बे, बैग ले आपन और निकल इधर से। सरदार, हथवा नीचे करे के पड़े फिर। हाँ, नीचे कर, जल्दी कर। बैग पकड़, निकल, भाग यहाँ से। एक बात के ध्यान रहे, अगर केहू से बताया कि डाकू गब्बर इस जंगल में रुका बाटे, तो जान ला फिर तू बचबा ना हमसे। एका जान ला बचबा, निकल, तुरंत निकल। ना सरदार, ना बताउब। चलो। साहेब। हाँ। खवाए दे कुछ। कहाँ खवाए दी हियाँ यार? इतना जंगल देखता, छान दे, गब्बर पता ही ना है। आँती कलबला दिया। ए लड़के, तैं रुक तो। का बा साहब? ये जंगल में देखा तो सरदार गब्बर के देखे का? सरदार गब्बर। हाँ साहब, डाकू ना? हाँ, हाँ, डाकू। अबे तो यहाँ मिला रहा हमका जंगलवा में। हवलदार। लंबू। जी सरदार। अपना से यही लोकेशन पे पहुंचा ही अबहीं। गलत सरदार, अपने सब अबहीं भट्ठा बाटे। लंबू। जी सरदार। होश में। साहेब, कल के पिए रहे, उतर गया है एकदम, चढ़ी नहीं ना अभी, एकदम होशे में ही हम। अरे मूर्ख, हमार कहै के मतलब है नक्शा में और ई भट्ठा में कौनो अंतर नाई बा। ई भट्ठा ये नक्शा में दर्शावा गा बा। अच्छा, नक्शों में है। हाँ, और अपना से का खजाना मिले या हियाँ। सरदार, खजनवा साथे ले बैठा, तब का हेरता है? नटवर लाल। हाँ सरदार। आहा, एकदम बौखलई का तू? हैं? अरे हमार कहै के मतलब ई स्थान अपना से के हेरै का, जहाँ पे खजाना बा। अच्छा, तो चला पहुँचा जाए हुआँ तक का। पहुँचा जाए, लेकिन कुछ जौन आटे खाए पिए के प्रबंध करा। अब का होए हो? दुकान हेरा। सरदार। हाँ। फूफा रे आवत हाँ। फूफा? अरे पुलिस! पुलिस, भागो! अरे सरदार। का बा? एक गोली मारी बजना, कान में उड़ जात हमार। उड़ गया हो तबे सही रहने। का बे लंबुआ? जी सरदार। ये तोहार फूफा है ना? हाँ, बुआ के हमरे ससुराल लिया ना। साले, एक गोली लाग हो तब समझ में आवत तोहरे। का बे नटवरवा? हाँ सरदार। तोहार दिमाग खराब है का बे? का भा? का करे अद्धा मारता है? अरे तो गोली चुक गया है। अरे तो गोली चुक गई है तो का करबे? अद्धा से मार के घायल करबे? चल मारा तू। अपना से चारों तरफ से घिर चुका है। जी सरदार। भागे कौनो रास्ता नाय बा, सिवाय एक रास्ता के। कौन रास्ता सरदार? ये ऐसे साइड से ऐसे निकल ले, हम इनका से एक थामत है। हम तो कहते सरदार एक ही निकल लेंगे। एक ही निकलबे ना, तो गोलियां मार देंगे, निपुर जाबे ही, एको कदम आगे ना बढ़ पउबे। चला तू से निकला, हम थामत है। आराम से, आराम से निकलो, निकलो, निकलो। हवलदार। हाँ साहेब। फायरिंग बंद हुई है, हमका लगत इनके सब पास गोली खत्म है। साहेब, हम तो कहती अब चला खावा जाए, भूख लागी बहुत तेज। तोहका तो यार हमेशा खाइन में लागा है। एक काम करा। आगे जा देखा पहले तू तो। हम ना जाब साहेब, लड़के बच्चा है, बताओ तो। अरे लड़के बच्चा है ना, कुंवारा तो ना आया है। आगे तू जा, बड़ा है आप। पीछे पीछे आवा। हाँ, चला। पनीर की सब्जी बुक करा। गब्बर आज फिर यार हाथ से निकल गए। हाँ, चली खाई जाए फिर अब। अरे यार शांत रह, तोका हमेशा खाइन पे लाग रहा है। कौनो में गए यार, कुछ पता है? तोरे साथ तो हमहू रहे। एक काम करा, हेमू आओ चला।